बाबा की जय हो, बाबा के चरणों में पुन्नी लाल के नमस्कार होय, जय जयकार होय। बाबा जी, आँखें खोलो बाबा जी, हमार उद्धार करा। अरे के हो बच्चा? अरे उठ के खड़ा हो, बैठो। नाहीं बाबा, हमरे समस्या का निवारण करई, तबे हम उठब, तबे हम आपके पैर छोड़ब। नाहीं बाबा। अरे बच्चा, छोड़ दो। का हुआ बच्चा? बहुत समस्या गंभीर लग रही, बहुत परेशान लग रहे हो। हाँ बाबा, समस्या बहुत भारी बा। कितना भारी बा? 5-6 कुंटल के होई। भांग खाते हो क्या बच्चा? नाहीं बाबा जी, आज तो नहीं खाए रहे। तुम रोज खाया करो, तुम्हरे खाने या न खाने से कौनो फायदा नहीं है। अरे बाबा जी, महात्मा जी, अरे हमरे ओरिया देख के बात करें। बच्चा, हम तपस्या में लीन हैं, हम इधर उधर अपनी नजरें नहीं बहका सकते हैं। हाँ, अब बताओ, समस्या क्या है? एक भैंस। अच्छा अच्छा, तो तुम भैंस की बात कर रहे थे? हाँ बाबा जी, हमार भैंस हेराई गई बा। सुबेरे उठी थी तो खूंटा पर भैंस आ खटिया पर मेहरारू, जब तक देख न लेई ना, हमरे जीव नहीं लागत। अरे रोना बंद कीजिए बालक। का बताई बाबा जी, रोवे आवत बा, का करी, हंसी थोड़ी आई। अब जब तक भैंस न मिली, हम घरे नहीं जा सके। अच्छा ये बताओ बच्चा, तुम्हारी भैंस काली थी? अरे हाँ बाबा जी, हाँ, बाबा जी की जय हो। अरे बच्चा, अभी शांत रहो, जय जयकार इतना मत करो। अगर जय जयकार करना ही है तो परम कृपालु परमेश्वर, परम पिता दीनानाथ जी की करो, जो ऊपर हैं। हाँ, वो जो आदेश देते हैं वही हम सब करते हैं। हम तो एक तुच्छ प्राणी थे जो सन्यासी का रूप धारण कर लिए हैं, चोला ओढ़ लिए हैं बस, और कुछ नहीं। वो परम कृपालु महाराज ईश्वर जो ऊपर है, उन्हीं के आदेश का पालन हम सब करते हैं। अब तुम्हें भी करना चाहिए। हाँ, तो उनसे पूछ के बतावें बाबा जी, हमार भैंसिया कहाँ बा? तुम्हारी भैंस काली रंग की थी बच्चा। हाँ बाबा जी, हाँ। एक पूंछ थी। हाँ बाबा जी, हाँ। चार पग थे। पग तो समझ में नाहीं आवत ही का है पगहा, हाँ, लेकिन एक ही पगहा रहन बाबा जी। मूर्ख प्राणी, पग की बात कर रहा हूँ, पग, पग। अब अपने ब्रह्मचर्य भाषा में, सन्यासी भाषा में बतावत हन बाबा जी, नाहीं समझ में आवत बा। अरे तुच्छ प्राणी, फिल्में नहीं देखते हो क्या? बहुत पहले 90 के दशक में अमिताभ बच्चन की एक फिल्म आई थी नमक हलाल, उसमें एक गीत था, क्या था? कि पग घुंघरू बांध मीरा नाची थी, नाची थी, नाची थी, कि पग घुंघरू। बस बच्चा बस, यही थम जाओ। तो इससे स्पष्ट क्या हुआ? यही कि चार ठो गोड़ रहन, चार ठो पैर रहन हमरे भैंसिया गुरुजी। और दो उसका कान रहा होगा, दो आँख रहा होगा, दो नाक होगा, नाक में दो छिद्र रहा होगा, हाँ? अरे हाँ बाबा जी, आप तो बहुत ज्ञानी निकरन। अब कुछ बा नहीं बाबा जी, नहीं ले आपको कुछ दक्षिणा बक्षिणा दे दिए होई। मूर्ख बालक, हमें दक्षिणा देने आया है, हाँ? 1 लाख के भैंस के पीछे हमें दक्षिणा देगा 11 रुपया, हाँ? क्या समझ रखा है? गलती होइ गई, क्षमा करें। क्षमा हम नहीं, परम कृपालु महाराज परमेश्वर परमात्मा ही करेंगे। क्षमा अगर चाहता है तो भैंस तुम्हारी दूध देती है रोज 1 लीटर, मंदिर के बाहर बैठे लोगों को दे दिया कर चाय बना के, हाँ, और किसी भूखे को भोजन खिला, पंछियों को अन्न डाल, हाँ, और जो गाय टहल रही हैं रास्ते में उनको पानी पिला, रोटियां खिला, हाँ। कई महीना करे के पड़ी बाबा जी? जब तक जीवित है तब तक कर, ये पुण्य मिलेगा। बाबा जी, औरो कमवा करी कि नहीं? तुच्छ प्राणी, लालची। समझ गए, समझ गए बाबा जी। तो बाबा जी, हम प्रस्थान करें? नहीं बच्चा, स्थान ग्रहण करो, एक चटाई और बिछाते हैं। काहे बाबा जी? हमारे शिष्य बन जाओ, हमारी सेवा करो, हमारे बाद तुम ही स्थान हमारे लेना, तुम बाबा बन के लोगों की सेवा करना। अरे बाबा जी, का कहत है? अरे हम गृहस्थ आदमी है, लड़के बच्चे वाला, हमसे ना होइ पाई। अरे बच्चा, जाना है तो जाइए, हमसे क्या पूछ रहे हो? जाओ यहाँ से। बाबा जी बहुत बढ़िया हैं, कुछ नहीं मांगेन। और तो ढोंगी रहत रहेन ना, पहले 1 किलो पेड़ा 51 रुपया फलाना ढिमपा रखवाए ले, हाँ, बहुत बढ़िया हैं बाबा जी। बाबा! बच्चा, कहिए क्या परेशानी है? बाबा, परेशानी तो बहुत बड़ी बा, विस्तार से बताउब तो महीना 2 महीना लग जाई। अरे तो बच्चा, लिख के कॉपी किताब में यहीं छोड़ जाओ, हम पढ़ लेंगे। बाबा जी। अरे गोड़ छोड़ दे बच्चा, होइ गया, पैलगी होइ गई। अरे बाबा जी, का बताई, हमार बियाह नहीं होत बाटे। बच्चा, हम साधु संत महात्मा हैं, कोई मंगल मैरिज ब्यूरो नहीं खोल बैठे हैं जो सबका विवाह के कराते फिरें। अरे नहीं बाबा जी, वहाँ गए रहे, हाँ, 10 साल होइ गया, हुआँ मेंबरशिप लिहे, फीसो जमा करी थी, सब कुछ करी थी, केहू का फोन ही नहीं आवत, का बताई बाबा जी। 5 साल बाद हमार 60 साला चालू होइ जाई और अबे तक कुंवारा ही है बाबा जी। बच्चा, तब उसको कुंवारा नहीं, रड़ुआ बोलते हैं, रड़ुआ। तुम्हारे ऊपर रंडुआ का टैग लग चुका है। हाँ। बाबा जी, आधार कार्डवा में गलत होइ गवा बाटे, बाकी तो हम 45 ही साल के ही। बच्चा, 45 साल बहुत कम नहीं होता, वो भी ज्यादा होता है। हाँ, वैसे बच्चा, अब क्या करोगे विवाह करके? अब तो तुम्हारा धन धान सब खो चुका है। नहीं बाबा जी, अबे शरीर में उत्तेजना बनी रहत है, बनत है बहुत तेज, हम बियाहे बरे तैयार है। मूर्ख प्राणी, तुच्छ मनुष्य, पापी, दुष्ट। हमारा कहने का अर्थ ये है कि तुम्हारी समय सीमा समाप्त हो चुकी है विवाह योग्य। अब तुम्हें वानप्रस्थ आश्रम में आ जाना चाहिए, अर्थात हमारे साथ आ जाना चाहिए। हाँ। अरे नहीं बाबा जी, हमसे ज्यादा उमर के रहेन एक दिन, हाँ, धुन्नी लाल। अब यही लगनिया में जौन सुंदर मेहरारू मिली है, बहुत दान दहेजो मिला है, लेकिन हम तो दान दहेज दे बर तैयार है, तबो का है केहू बियाहवा नहीं करे के तैयार होत बा। तनी देखतन हाथ के रेखा ओखा, कहाँ कृपा अटकी बा। बच्चा, तुम्हारे हाथ के रेखा देखने की कोई आवश्यकता नहीं है, तुम्हारा चेहरा देख के बता सकता हूँ। हाँ तो बाबा जी बताए वही, हाली हाली बताई दें, बस यही नवंबर दिसंबर वही वाली लगनिया में निपट जाए तो ठीक रहन। अपना विवाह निपटाना चाहते हो कि खुद निपटना चाहते हो बालक? अरे नहीं बाबा जी, हमार बियाहवा निपटाए दें, बहुत जरूरी बा। ऐसा क्या आवश्यकता आन पड़ी है जो विवाह करने पे तुले हुए हो, हाँ? अच्छी खासी जिंदगी चल रही है, क्यों नरक बनाने में तुले हो बच्चा? अरे बाबा जी, दुनिया हंसत खेलत बा, बियाहे के बाद बढ़िया मौज मस्ती करत, बना बनावा खाना मिलत, धोआ पछारा कपड़ा लत्ता मिलत बाटे। हाँ, बढ़िया से शान से जियत हैं, देखा नहीं जात बा। बच्चा, किसी विवाहित पुरुष से शाम को जाना मिलना, उससे पूछो क्या हाल होता है, वो तुमको विस्तार से समस्या बताएगा। अरे वो तो झूठ बोलत हिन कि बियाह जिन करा करा, बहुत नरक होइ जात है जिंदगी। हाँ, मेहरारू मारत है, ऐसे बा, वैसे बा, लेकिन हमका कैसे पता चली? अच्छा अच्छा, तो तुम उसको पता लगाने के लिए विवाह हेतु उत्तेजित हो? हाँ बाबा जी, हाँ। अच्छा, ऐसा है, आने वाले रविवार को मिलो। कौआ का दुइ पखना, बनरे का उंघाई, चिलरे का पाद, शेरे का दूध। कै लीटर? 1.25 लीटर। बाबा जी, हम कहे 1.25 लीटर कम ना पड़े? बच्चा, तू 1.25 बूंद ला दे, यही बहुत है। अच्छा तो बाबा जी, और कुछ ना लागी? भालू का नाखून, भालू का बाल। और कुछ बाबा जी? समुंदर में चलने वाली जाल का गोटी थोड़ा सा, हाँ, गंगा में चलने वाली नाव का खीला, सात फलों के पेड़ की लकड़ी, एक केला का फूल, सात गांव से अलग अलग सात कुएं का पानी, सात समुंदर का जल, 52 नदियों का पानी। जाओ बच्चा, विलंब मत करो, ये सब लेके आओ। ठीक है बाबा जी, ठीक है। अरे 45 साल रुक गए तो का हम ई आवे वाला एतवार तक ना रुक पाउब? हाँ। जाओ बच्चा जाओ, ऐसा एक तिकड़ी में बता दिया हूँ ना कि तुम्हारा विवाह करने का मन ही रूठ जाएगा, ये सब ढूंढ ही नहीं पाओगे। अच्छी खासी भली जिंदगी चल रही है। आइए पुत्री, आइए। तुम बहुत चिंतित हो अपने पति को लेकर, अपने पति को खोज रही हो ना? हाँ बाबा जी, हाँ, आपके कैसे पता? बेटी, बाबा अंतर्यामी है, बाबा को सब पता है। काउ काउ पता बा बाबा जी? बेटी, तुम अपने पतिदेव से बहुत सारा घर का काम करवाती हो, जैसे झाड़ू, पोछा, गोबर, कचरा, पोता, बर्तन मांजना, हर काम करवाती हो, बैठे बैठे खाती हो, खाना बनवाती हो, ऊपर से उनसे डांटती हो, हाँ? अरे बाबा जी, कौनो उपाय बतौता, लौटि अउतेन घरे अपने, हाँ? हम 5.25 रुपया प्रसाद चढ़ाई देबे मंदिरी में, लेकिन लौटि आवे अपने घरे दुआरे। पुत्री, उपाय तो है, लेकिन बहुत ही कठिन है, क्या तुम कर पाओगी? हाँ बाबा जी, हम अपने पति के खातिर कुछ भी कइ सकी थी। बेटी, जाओ अपने घर पर, अच्छे अच्छे व्यंजन बनाओ और उनकी राह देखो। हाँ, शाम 5 बजे तक, हाँ, सूर्यास्त होने से पहले वो घर वापस लौट आएंगे। और हाँ, ध्यान रहे, कभी उन्हें परेशान मत करना, उन्हें लज्जित मत करना, वो जो बोले सो करना। अरे बाबा जी, हम उनकर हर कहना मानी थी, जवन कहा थी तौनई करी थी, लेकिन तबो पता नहीं कहाँ चला गवा है रिसियाई के। फिर झूठ बोली। अरे हम बता रहे हैं ना कि बाबा को सब पता है, जितना उपाय बताया उतना अगर कर सकती हो तो करो, नहीं तो वो नहीं आएंगे कभी भी। बाबा जी, एक बात पूछे के रहा। यही पूछना चाहती हो ना कि तुम्हारे पतिदेव का चक्कर किसी और औरत से तो नहीं चल रहा है? जय हो बाबा जी की, आप तो बड़ा अंतर्यामी निकलेन बाबा जी। अरे बाबा जी, तनिक उ मेहररुआ के नमवो बताई दें, जब आप इतना बताई दिए हैं तो। तुम्हारे मन में जो चल रहा है वो वही है, लेकिन वो तुम गलत सोच रही हो। अरे उहे भतार गाड़ी पुरबैया होई और के होई? नहीं बालके, वो तो खाली मित्र की तरह है, पड़ोसी की तरह है, गांव की तरह है बस, बाकी उनसे कोई अनैतिक संबंध नहीं है। हाँ। तब कौन हरजइवा है भतार गाड़ी, बतावा तनिक बाबा जी हमका ता। बच्ची, सबसे पहले अपनी वाणी पर कंट्रोल कीजिए। हाँ, कोई और नहीं, तुम्हारी सगी बहन है। अरे बाबा जी, ओम्मे ऐसा कौनो गलत बात नहीं है, वो तो जीजा सड़ुआइन है, नहीं उतना तो चलत है। हाँ, हम चलत है ही। जा रही हो बच्ची, लेकिन जितना उपाय बताया उतना ही करना, कभी परेशान मत करना पति को। हाँ, नहीं सोच लो, नहीं तो अब की बार चले जाएंगे ना, वापस कभी नहीं आएंगे। हिमालय पे ही जाएंगे, उत्तर दिशा में ही जा रहे हैं हिमालय की तरफ। अब हम अपने मंत्र से उनको पीछे घुमा दिया है। बाबा जी की जय हो। खुश रहो बच्चा, खुश रहो। कहिए, क्या परेशानी है? बाबा जी, मेहरारू तो बहुत परेशान है। तो ठीक है बच्चा, आइए हमारे साथ, बैठिए। का मतलब है? अरे बच्चा, मेहरारू से परेशान तुम ही नहीं, सारी दुनिया है। हाँ, अगर हम भी मेहरारू से ना परेशान होते तो बाबा नहीं बनते। आओ हमारे साथ, तुम भी जुड़ जाओ। नहीं बाबा जी, बहुत काम बाटे, बस खेत निरावे के बा। हाँ, जात ही। भैया बहनी लोग, वीडियो देख के कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा। हाँ, हमरे वीडियो में कौनो गलत शब्द का उपयोग नहीं किया गवा बा। हाँ, भक्ति करो, लेकिन पाखंडी बाबाओं से दूर रहो। हाँ, आजकल मार्केट में नकली बाबा लोग घरे घरे बहुत घूमत हैं, इनके चक्कर में मत पड़ा।